नाहीं जनत्या, आज पतोहिया दाई का कही, अरे भला भय, अरे किचनवा में गयन, ओकरे बाद में कहिस चाकू दइ दियो, तो हम हंसिया लइके चली गयन। अरे जौन गुर्रा गुर्रा लड़िस हमसे। अरे ऐसा कैसे सीधा लड़ लिहे होई? कुछु पहिले बोले होबू, तब लड़े होई। अरे भला भय नाहीं जनत्या, इहे तोरा कहन कि हमरे लोग के इहे चलत बा, हंसिया चलत है यार, हंसिया से काटो। तब कहत ही, अरे हम हंसिया से तरकारी नहीं काटते हैं, चाकू से काटते हैं। अरे भला भय हमरे जीव का मढ़ी होई गई पतोहिया। मने भला भय कहूँ गलती हो तो कहो, इहे तना कहनी कि मने गाँव में हम जेवरा दियत बाटी गोहूँ चाउर लोहारे का, तो हंसिया पिटाई लेत बाटी फ्री में, अब चली चाकू खरीदी पैसा लगाई। अरे भला भय हम किचनवा में से भाग आयन हो, जितना कही उतना टपर टपर लड़त रही। सारे बतिया जवाब दियत ही, और बार बान्हे बाय जैसे गाय भैंसी के सींग। घर का है एकर बार बान्हे का स्टाइल देख के हमार जीव जरी जात बाय। अरे नवा नवेली नए जमाना के पतोह हुआ कुल बार बार बन्हबे करिहे अंट संट, काव तू बेकार लागत है तुम्हार, तोहरे खातिर एक चोटी नाई बान्हे सीखे ही कुल ना। अरे भला भय कारिका बान्हेली फुलाई का हुड्डा यस, ओकरे बाद में कारिका आज दुई चोटी बान्हे बाय जैसे गाय के सींग। चफन्नी यस चकरियाट का मुँह बा न देखे लायक न सुने लायक। अरे ई पुण्यवसिया मरिघटवा गहा बियाह के लइया है शहर का। कुछ तो कहूँ यहू के लड़िका बच्चा रहि गए तो लड़िका बच्चा पैदा करे का कारखाना खोल लिहे हैं पुण्यवसिया उजगरिया। मने हम देखो पुराने जमाने के रहन और दुई ठो बेटा हुए के बाद बंद कर दिया रहन लड़िका पड़िका। अरे तो कहाँ के लड़िके हैं? मने बड़की के खाली एक ठो बिटिया बाय और दूसरकी के अभी होए वाला बाय और तीसरकी के एक ठो होइ जाई तो का होइ जाई गलती? अरे दादा रे दादा, ओ हो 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 हो, अरे मोरी मैया, अरे अभी चपेट में नाई पड़ा हो पुलिस के, अभी पुलिस आई तोहरे घरे, घबराओ ना, एक ठो बियाह के छोड़े हैं और ठुकई हैं। कुछ ना आई उलिस पुलिस, दुई मेहरारू बहुत जनक रहत ही। अरे अभी जाने दियो दूसरकी का। आ कुल जानी जानी रही हैं, देखा करो, मर्द एक है मेहरारू दुई, दोनों मेहरारू मर्द मोही हैं। यही बहाना पुण्यवसिया के डबल सुख रही। ओ हो हो हो, तो तू हो दुई बियाह कइले हो तो डबल सुख रहत। जौन मेरा डबल सुख है, पुण्यवसिया जानत है। रात भर उठ उठ मूतत है, नींद नाई आवत है चैन से। अरे बाऊ, चाहे जौन हुए, हमार तो यह पतोह के साथे बसर नाई है। ई जो चली जात तो नीक रहा। अरे जाए करती आए बाय। अरे भला भय कारिका करिया बनाए रही, वड़ा पाव बोला है। अरे निराला है, वो हमें मेर मेर का रकम रकम का सब्जी भरे रही हो। अरे जौन दुई जून तरकारी खाते हो, तौन यक्का जुनिया में काट के मेरवे करती धरे रही हो। वड़ा पाव बनावे चली ही, बढ़िया ही वड़ा पाव बनावे वाली। बड़की घर तो क्यों ना होइहैं, एक जनी जौन आ रही पतर सुट्टा हा, उन्हू बड़ा डिश बनावत रही रकम रकम का। अरे हम तो यह कही थे जाती, जा तू जगीरा लइ आओ तो अपने मेहररुआ क बताओ। अरे आ जात बड़की तब तो आरामे रहा। अरे भला भय, अरे भला भय तू हंसवाई दिहो। बड़की रही तो हाथ गोड़ दबाए बिना नाई सूतत रही। अरे बाऊ ई चली जाती मैं तुरंते सूतत ही। कहानी कहो एक दाई कहे सुने पुण्यवसिया के आए और तनिक भर हथवा गोड़ा सोहराइस, ओकरे बाद कहती मम्मी जी जा रहे हैं। तनिक भर दबाए रही खाली। अरे वो तुमसे विधवत लड़तो ही से वो करत ही तहार। अरे कुछ ना, अरे कुछ ना, भला बा उनके सेवा करावा बिना मरी है। अरे हम तो कही बाटी सच्चैया बताई दी और पुजरी सुने बस भाग जाए। अरे सच्चैया बतैबू तो और ठानी के रही। अरे ना जाने एक दिन काई का मंचूरियन बोला है, कहा थी यार मम्मी जी मंचूरियन बनाएंगे, जीभ नौ हाथ या खाए। दुई के दोनों चट्टू मिल गई, एक ठो खाली ठीक रही बड़की। अरे कुछ ना ठीक रही, ओका डेरवाए रही ना हो चट्टू ही। नहीं हो, उनाई चट्टू बाय। अरे भला भा काव काव तुहसे बताई, अरे नहाई था भी नहीं, और वही साड़ी धोती नल पर छांट ली था, या कटुआ कराए कहत कि मम्मी धई दियो, और बड़की रही कहत रही मम्मी वही रख दियो, जब टाइम मिली तो सफाई काम करे बाद। अरे यका सुनाइबो किहन कि बड़को रही तुरंत साड़ी कपड़ा धोत रही, तो कहा थी कि घर का काम निपटाए कि साड़ी कपड़ा धोने बैठे। अरे हम तो जानी कमावे नाई करी यार, करत ही बा यह का कमाए। ए, बड़ा यार यार बना हो कहे वाला, काम ना करिहे तो का करिहे? नोचत तो ही करिया जा दूनो जोन। अरे भला भाई, झगड़ोटी के पतोह है आए बाय। अरे देखी के सिहाव, अरे ओकर काम देख के सिहाव हो, बड़ा काम करत ही। अरे काहे तो तहार पतोहिया कहूँ बैठ के खाथी? अरे बैठ के ना खाथी तब का, मने केतना काम हमरे घरे है। बोल लो, मने तोहरे घरे कामे नाई है। अब भला भाई केतना काम है, वह दू ठो बर्तन धोए लो, काम खतम। अब खाना बनाई लेथी बस, ओकरे बाद जाथी दिन भर सूतत ही। अरे भला भा ना जाने, अरे फुरगुद्दी का पतोहिया काम काज कई कर हो देखो नौकरी करे बा, नौकरियो ड्यूटियो करे चल देथी। अरे तुहसे कह दाई कही तुहा आनक पतोह नीक लागत ही, आपन पतोह नाई नीक लागत ही। इन्हनो तो आखिर कई के खाथी कि बिना काय करे खाथी। मने हम बोल नाई पाई था ठीक से, हमार जबान अड़बड़ाई जात है। अरे बुढ़ऊ, तहार जबान अड़बड़ाई, तू बड़ा पतोहर के ओर से दोहर दौड़त हो। या अम्मा, अम्मा। वह लिया, बोलाइस पुनवसिया, हम नाई जाब उठ उठ के। अरे आओ रे बाऊ, चला आओ। नाई चाहिए उठ के वहाँ कहा थी। आई था बप्पा। हाँ, आओ यहीं। आवत है दहिजरू पूत, पैसवा मंगिहैं। अरे बड़ी बद्द मेहरारू हयू, दहिजरू पूत कहत हूँ, हम्मे दहिजरू कहू, ओका तो खाली पुतवे कहू। ई जौनो तू गरियावत हूँ, ई जानो सीधा हम्मे कहू, हम्मे दहिजरू कहू, और ओका खाली पुतऊ कहू। एकर मतलब खाली हम ही गरियायू, ओका काव गरियायू, ओका तो खाली पुतऊ कहू। अरे कोई कटवा मरी खटवा चपरावा कचवाए बा भला भाई, न जनी कहिया जाई कमाए, छाती भौरी लगावत बाय। अरे हऊ जगीरा जात बड़की के लिया लावत, कुल कमोए ठिकाए जात, दौड़ दौड़ सेवा करत हमारा घर का काम देखत, तो एका खदेर दीत। ये अम्मा। हाँ, आओ, कहो, छुहान आओ हम्मे। अरे अम्मा, डोना का कुछ तबीयत खराब है, ले जाके रहा डॉक्टर लगे। हाँ, तो का करे हमसे बतावा आया हो, ले ना जाते हो? अरे उहे वाली है, ना बताई तो भैया कबू बिना बताए लइके चला गए, अपने मन का करत है सब जने। हम महतारी होई, हमसे ना पूछते जसना। हाँ, तो बताइ दिहो, लइ जाओ, लइ जाओ, जाओ। अरे ऐसा कैसे चला जाई बिना पैसा का? डॉक्टरे का देखावे सुनावे खाए और 4 महीने से ही बैठा है। तो के कहत है, ट्रेनिंग करे रहे हो, मीटिंग करे रहे हो, कहाँ कहाँ इंजीनियरिंग वाला करे रहे हो, तो जाते हो नहीं कमाओ धमाओ? अरे जा, अब 6 महीने के छुट्टी पर हैं, 2 महीना और रह लेवे दियो। अरे बपई, हम तो सोचत रहन कि 15-20 दिन रह के तू चला जाबो। अरे दादा, अभी तो 2 महीना रहबो। अरे ना कहो अपने लड़कन का, ई कुल नाई कहे के चाही यार, महतारी हो तू। अरे बप्पा, हम तो कही थे ना कि निर्वंश रहा हो तो अच्छा रहा, देखे जरा थी औलादन का अपने। हे, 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 पुण्यमसिया, तोरे मुँह में बाघ ही हुआ है। तो और एक बात कहत बाटे, तो यह जन्म में सरपबे, तो अगले जन्म में हमरे लड़कवे नहीं रहिया करिए। डार्लिंग, आओ ना जल्दी। ओहो, अरे ये मोरी मैया, डार्लिंग, बोली तो, चक्री अठा दाई। अरे जैसे एकर चक्री अठा थोबड़ा से मोरा, वैसे मेहररुओ रहल। न जानी कान कहाँ से लव मैरिज कई के लई आए। चलिए ना डार्लिंग, अजीब अजीब सी फीलिंग हो रही है, लग रहा है जैसे उल्टी होगा। कल से मन मचला रहा है और आपसे कह रहे हैं कि चलिए, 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 लेकिन आप ये कौनो बात है पतोहिया को? का कहत हो उजागिर के दादा, तनी जोरे बोलो। अरे यह कही था पतोहिया को उल्टी हुआ था। अरे दादा सुने न, उल्टी हुआ था, कौनो बात है और का? जोने के डर रहा हुआ वही। अरे माता जी, वो सब बात नहीं है जो डर रही हैं। हाँ तब और कौन बात है? अरे मेरा इमली खाने का मन कर रहा है, इमली, इमली। अरे बपई, ये तो पुण्यवसिया बनी गए बाप। अरे कोई कटौना घाने तो कहब का, कहने पूछे रहे हमसे। अरे माता जी कैसी बात कर रही हैं, माँ बनूं तो भी सासू माँ से पूछ कर? अरे बपई, एक मिली बिटिया भई बा, कहूँ एहू ना होई जाए। अरे दीदी को लड़की हुई है, हमको लड़का होगा, घबराइए मत। हमारी मम्मी को पहले बेटा हुआ था और आपको भी पहले बेटा। अब इन दोनों लोगों में से चाहे अपने मम्मी को पड़ूं चाहे आपको पड़ूं, बेटा होगा ही होगा। अरे तब काहे बड़को की बिटिया होई, हम काहे नहीं परी? अरे तो बड़ी दीदी जी की मम्मी के पहले लड़की हुई थी। अरे पहले प्रीति दीदी पैदा हुई थी, तब उनका छोटा भाई जो मुंबई में कमाता है। अरे बड़ी मैया, बहुत निभात रहा दोनों जनी को। पूरी बात बता डारी तू है। हाँ, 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 पूरी बात बताई थी। अरे बाप रे, मुझे फिर से उल्टी होने वाली है, डार्लिंग जल्दी आओ। अरे बाप रे, बहुत तेज उल्टी होने वाली है। अरे भागो दादा, ऐसे ना यही कह देबू। जाओ नाली किनारे। वाह रे पुण्यवसिया, बहू कमाने, बहू कमाने ताय। अरे अबही दूसर के नंबर वाली सुनी तब देखे तोर कौन दशा हुई। दुई बेटवा तीन पतुआ है। जग जीते गए रहे हो, नहीं भागे यहाँ से। यह देखो, अरे वो तो ऐसन भागा। अरे खिसियान बिलार खम्हन वचा, एक बात नहीं बोल पाए, भगा चोरवा।